जौन हमरे हियाँ मंगरू बहू हैं, उन्हें फोन लगाई, आज उनके बुराई देखा, आज अपने पति के देख बुराई कैसे करी थी। अरे बहिनी, आज उनका हम फोनवे लगाई के देख लेई। चिथुराइन का। हेलो मंगरू बहू, अरे बहिनी, सब ठीक बा? हाँ, तोहार पति भले हैं? हाँ, तोका 10,000 साड़ी देहेन? बाप रे बाप, तो डायमंड रिंग देहेन? अच्छा, एक ठी हमार बा बहिनी, उ तो हमें कहियो घुमाऊ ना लइ जा। हाँ, इतना बताएं। ससुर नहीं के फरुहा भाँज के उनका डायमंड रिंग देहे यहाँ। इतना मिलत है? शुरू कर दी तोका ज्ञान बतावे।